ए चुलबुल के पप्पा, दौड़िया आवा, दौड़िया आवा, देखा अपन भैंसिया बियाई गई। बच्चा दे देहे बा भैंसिया, आवा तो। केके भैंस बिकाइ गे रे मोटकी? मार नर्री फार के चिल्लात है। होई गया तू बहिर का? हाँ? का सुनाइला का बहिन से? बहिर हुए तोर माई, तोर खानदान मटकाओ। कहा थई हमरे अम्मा जाया ना, हमरे नैहर के बारे में कुछ कहा ना, नाहीं त हमसे बुरा केहू होए ना, जान लिहा का। हम कहा थई इनका भैंस बियाई गे बा, त इनका सुनात बा कि भैंसिया बिकाई गे बा। अच्छा, अच्छा, भैंसिया बियान बिया। अरे चुलबुला माई, दुरिया से कम सुनान, हम कही कि भैंसिया बिकाई गए, कहा थई। हाँ, ऐसे बेच दिए फ्री में अपन भैंसिया। नैहर से पाए है, ऐसे बेच दिए भैंस। अच्छा, पड़वा बियान बिया रे कि पड़िया? पड़वा आय, अब की पड़िया ना बियानी। हरदम पड़िए बियात रही, अब की पता ना कैसे पड़वा बियाई गए। हाँ? सोचे रहन अब की पेटी पड़िया बियाई जात तो दुई भैंस होई जाती, आराम से दुधवा आट जात। चला, कौनो बात नहीं, पड़िया बियाई हो चाहे पड़वा, दुधवा तो देबे करे भैंसिया। का रे, ई पड़उआ का गटइया में का अरे लटका है? हाँ? हाँ भाई। अरे यार, ई तो आला है, अरे, आला। बाला है, बाला। अरे लावा, लावा, कि जन भगवान हमरी ताई भेजे हुए। हाँ, हम रोजे उनके पूजा करी थी। हाँ? लावा, लावा, दिया हम पहिरी तो कनवा देखी के लागत बलवा। अरे मटकाओ, मंद बुद्धि मेहरारू, हम आला कहत हई, आला, जवन डॉक्टरवा लेहे रहत है। मोटकी त है से एकदम बहरीन, और ऊपर से आरोप हमरे ऊपर उल्टा लगावत। बाला बाली पहिरी है मटकाओ, भगवान भेजे हैं इनकी ताई बाला ऊपरा से। बड़ी आई पूजा करे वाली। सुबेरे उठते भरे में बस खाए, खाए, खाए शुरू कर दिया थे। कहती हैं पूजा करी थी, व्रत रखी थी, उपवास रखी थी, मटकाओ। ये अलावा कहाँ से आएगा पड़उआ के सथवा? पड़उआ हमार डॉक्टर तो ना आया हो। हाँ भैया, हमें तो लागत है कि हमार पड़उआ ई सार पिछले जन्म में कौनो बहुत बड़ा डॉक्टर रहा हो। तब्बे भाई देखत हा, आला साला लइके सार पैदा भा बा। ई तो हमरे खिया एमबीबीएस पड़वा पैदा भा बा। ने, ने, अरे हमार पड़वा, आहा। एमबीबीएस पड़वा? अरे वाह! अरे हमार पड़वा। अच्छा जा, बल्टिया ले आवा, दूधवा गार लिए दे भैंसिया के। कहा तई मटका दूध फूध गारी ना भाई 2-3 दिन। पहले पड़वा के पियाओ। पड़वा ढेर के दूध पियाएगा, जल्दी से बड़ा करेगा। एका लिखाए पढ़ाए के डॉक्टर बनाए हुआ भैंस के। देख मटकी, ज्यादा जीभ ना फैलाइस। अरे भगवान अपने सबका ही पड़वा नहीं, खजाना देहे हैं, खजाना। का कहत हा तू? अरे मटकी, पहिले हमार बतिया सुनते। देख, अपने एरिया में कौनो गोरू भैंस के डॉक्टर तो है ना, तो अपन पड़उआ का एका पढ़ाए लिखाए का बनाए दिया जाए बहुत बड़ा डॉक्टर पशु के। चौराहा पे खोल दिया जाए एक ठे मेडिकल स्टोर। हाँ? नाम रख दिया जाए ओका भैंसिया, भैंसिया मेडिकल स्टोर। और खूब पैसा कमावा जाए, रुपया ही रुपया। या भगवान, केस मनई के पाले हम परि गयन। अरे मटका, अब का मूड़ पकड़ के खड़ी है? इतना खुशी की बात या, नाचा गावा कि खुशी मनावा कि मुँह चिदोर के खड़ी है। अरे तुहे कौनो पागल कुकुर काट लेहे बा का? कि बुद्धि तोहार भ्रष्ट होई गे बा? हाँ, कौने स्कूल में पढ़उबा ई पड़वा वड़वा का? गोरू भैंस के कौनो स्कूल होत है? बड़ा चला है पड़वा का डॉक्टर बनावे। हाँ भाई, मटकी ज्यादा हमसे बतकही ना करते। चल हमार पड़वा दूध पी ले, पी ले दूध, पी ले, पी ले दूध। सारे वहरिया कहाँ देखत हा? ता यार दूधवे नहीं पियत बा। अपने माई खान यहाँ तोहरे सबके ओरिया देखत है। देखत है, जैसे एकर माई देखत है अगवा वैसे, वैसे एनहु सरऊ देखत है मुँह टेढ़ कइके। यार तोहरे सबका चिन्हत तो नहीं हो का हमार पड़उआ? हाँ यार, हमें तो लागत है कि तोहरे सब महा से केहू का चिन्हत है। तब बा यार तोहरे सबकी बारी देखत है। चल चल चल, पी ले सारे दूध। अरे जब ना पियत बा तो रहे ना देतिया, का बरजोरी पिरावत हा? बाल्टी लेवा गार दे दुधवा, ले चली इंदरी उंदरी बनाई। हमें तो लागत तहिन मटकी टोना वोना लगाए दीस हमरे पड़उआ का। तब्बे बेचारा दूध उध नहीं पियत बा। तुमका ज्यादा उतैली परी बा मटका। दूध गार दे, चली इंदरी बनावे, पिए खाए। दीदी, दीदी, दुधवा नाई गारी हो भाई भैंसिया के। यह देखा, आइ गई एनहू। आइ गई दुइनो जोड़ी। अरे भाई बतावत है, दुइनो बहिनिये एक्के खानी है, एकदम जीभ के चटोरी एक नंबर के। का भवा दीदी, काहे रिसियानी है? अरे बहिनी, ये नहीं तोर जीजा देखत है, दुधवा नाहीं गारा दे है। का भवा जीजा, दुधवा काहे नाहीं गारे दियत है भैंसिया के? हैं? अरे गार दिया दुधवा, ले चली गरमाई गरमाई, इंदरी उंदरी बनाई, खावा जाए। टोला चौहारे पे चली बाँटी आई। अरे सामान पहिले बच्चवा पिए देती कुछ, अबे गार देब। अरे गार नाहीं देते, 3 महीना होइगा, दूध आँखी में लगावे के ताईं नाहीं मिला। कहा भाई मटका, बस चुप्पे रही। अरे बनवारी बेटवा, तोहार भैंसिया बियान बिया हो का? आ गया तू सारे, आ गया बुढ़ऊ। अरे बनवारी भैया, अरे राजू भैंस बियान बिया तो पार्टी वार्टी देवा? सारे सुखिया तहूँ आ गइस। अब पार्टी नहीं सारे पाटा देब अब्बे तुहें। हे बेटवा, पार्टी फार्टी चाहे दिया चाहे ना, लेकिन मठवा रोजे पहुँचाए दिहा एक लोटा हो हमरे घरा। माठा का वा हम देखे नहीं है ये भाई, हमहिन नहीं देखे के पाइत का तुम्हें देब सारे। हमरे घरे के मेहरारू से पहिले बचे के पावत तब तो। अरे बनवारी भैया, का बात करता है? अरे भैया, पर साल के बात बतावत हई। पर साल बियान रही भैंसिया हमार जब, तब भाई दूध दियत रही पूरा 14 लीटर, 14 लीटर भाई दूध कम थोड़ा हुआ था। सुबेरे भाई दूध गार के और धई दी ढिकई का, गरमाए का। और भाई फिर हम निकल जाई काम वाम पे यार बाहर बहिरे। और जब लौट के आई भैया घरे, और जब आए घरे भाई खाना खाए टाइम दूध मांगी एक गिलास, तो ये मटका काव कहा, काव कहा जानत भैया? ई मटकी कहा कि दूधवा बिलरिया पी लिहिस। एक दिन भवा, दुइ दिन भवा, तीन दिन भवा, अब भाई रोजे के रोज यह नौटंकी, यह डरावा। फिर हम सोचेन कि कुछ दिमाग लगावे के पड़े। वही दिन भाई हम कहूँ गएन नहीं, बस घरे निकरेन, वहीं लुका गएन टटिया कारी। वहीं लुका के देखत रहेन कल्ले कल्ले। ओ भाई, का देखेन हम? अरे भाई, ई मटकी जवनी बा, आई फट्टा धनी एकदम दौड़ के। अब तई भरे में पहिले सड़िया कुल निखार के भक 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 खाए लागी। वकरी बादे में बहा गिलासवा से भर भर दूधवा गरमाई गरम। अब भाई पता नहीं कैसे सोखी गई। अब फिर निखारन हम हिस डंडा। लिछवा ले जाए, ए लंडई ले डंडा इनके मटका। हम कहन मटका, ये है बिलारिया, बिलार के माई तो तुहिन है। लेकिन ये भाई, मटकी पिए रही दूध, अब भाई एकरे देही में आए गे रही ताकत। अब भाई उल्ट के हमहिन का चढ़ी बैठी, और ले भाई लात मुक्का घूंसा, अरे भाई पूछा ना। वही दिन के बाद भाई हम दूध वूध एठी दुधारक दिए लागेन। हम कहन, "आवा कर बे, ऐसे गार के लेके चला जा कर। हाँ, हम ना पियब तो केहू के पियहू ना दियब।" ये सुना, कहत हई ज्यादा कहानी बनाए ना सुनावा गाँव वाले जाने, उल्टा सीधा हमरे बारे में जान बहुत छाटत है। नाहीं तो वही दिन की खान आ जाओ पे यही तोहर पिक्चर हम चालू कर दियब। यह देखत हा, देखत हा गाँव वाले, यह देखा हमें हड़कावत ब्या बहिन से। अरे बनवारी भैया बचा रहा। अरे दुलहिन कैसा दुबराए जाती है, खाना वाना नहीं खाती है का यही साइत? हो तोरी बुढ़ावा के सारे, कौने एंगल से सारे दुबरान लागी बा तुमका? अथी अस खाए खाए के मोटाई गए बा, कहता सारे दुबरान ब्या। अरे एक लात रख दे तो सारे उठ ना पाऊ ब्या। जात जात भैया वीडियो के लाइक कर दे जा और शेयर कर दे जा भैया। और जे चैनल पर भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ले जा। ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तोने।